का उखाड़ दिया है का? बियाह तो कर्या। हाँ। बहुत गर्मी आइ गै ना भैया। हाँ भैया, मई लागे वाली रहि गै ना, तो गर्मी तो लगबे करे। हमार मन कहता कुछ बड़ा फिट कराइ ली। बड़ा रे, कितना बड़ा? बड़ा मतलब एसी। कहाँ? अपने शरीरिया में। ऊ कैसे? चारों ओर सीट लगा के ऊपर धरवा दे टोपी खान, मस्त शरीरिया ठंडा रहे। तू सरिये लायक है ये वहाँ। हाँ, सही। का बा, सारे बड़ा ऐसे रोता है। तोरे लगे आती भगवती काटू। का बा? अच्छा, एक चीज हमें बता, सही सही बताया। हाँ, ठीक है, पूछा। जौन पूछब एकदम सही सही बताया। अरे बोलबा, भुकबा? का हमार शकल करिया साँड़ खान बाय? नहीं। का हम हाहा होई? अच्छा, सब कुछ छोड़ा, हमें ई बतावा। हाँ। का हम छिनरा है? नाही तो। तब वो घड़ी चुआ सार काहे कहत रहा, तहार शकल तोरे दोस्त खान बाटे। अरे यार, इनका कहत रहा। तब ठीक बा भाई। सही कहत रहा हो। अरे यार भैया, जब होबा तबे तो कहत रहा, वही तार रोत रोत आवत है। अरे यार, हमार दोस्त बा ना। अरे यार, इतना टमाटर कैसे ले है? मम्मी का यहाँ चटनी पीसे के बा ना। अरे तो चटनी इतना टमाटर एक पीसी जात है कि एक दुई ठोर एक पीसी जात है? अरे बहुत पलवार है घर में। पलवार है, इतनी चटनी तो सिलिया पिसबा तब तो बाढ़ आई जाए, सिलिया एकदम बह जाए। अरे कोनो दिक्कत ना है ना, ऊपर ऐसे लगोबे करबा, आई गोदमवा के पिछवा लगवा ले मिक्सर 2000 के मिले। भाई इतना पैसा ना है ना। अरे यार भैया लगवाए ले, 2-2.5 हजार रुपया का आवत है, लगवाए ले। हाँ, ये हमरे घरे वाले पैसा ना देइहैं। चला कौनो बात ना, छोड़ा हटावा यार। और भैया सब हाल चाल बढ़िया बा? सब बढ़िया बा भैया। जानता काहे पूछत है? नहीं। बिहान हमार तबीयत खराब हो गई यार, जानता है? भांग खा ले, हाँ, भांग। अरे यार, इस तरह ना चिल्ला। का भांग? ओका भांग ना कहते यार, चूरन कहते, चूरन। चूरन। चिल्लाता है कि सुन उन ले तो घरे बता दिए, हो जाए लफड़ा। सही कहा था। और एक काम है। बतावा। अरे यार, वो नहो सुनाता है। हाँ, तो धीरे से बतावा ना। जानता है? हाँ। एक जगह ही चना देखे ही। हाँ। तो कहता चली पट से सरकाई लिया जाए। हमका कुछ कहा? नाही यार, तुम्हें कुछ ना कहन। तो अड्डा पहुंच जाए फटाक से, हैं? ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है। हम चली? तू यार, तहार तो काम ना रहा, लेकिन तो हम जाते चटनी पीसे। हाँ, जा पिसवाए, लेकिन एक एक टमाटर की चटनी पिसवा। सब्सक्राइब कर दो चैनल को, तो जिसने भी चैनल को सब्सक्राइब किया है उसको जय हिंद, जय भारत और दिल से सैल्यूट। ये इस तरीके का सैल्यूट जिन्होंने सब्सक्राइब कर रखा है और जिन्होंने नहीं किया है, कर। पिसवाया। हाँ। ना तो अगर पूरा पिसवा देबा ना, हाथ गड़ाई तो भर जाए। पूरा सील उल बह जाए, हेरे लगवा पौबन के लोढ़ा कहाँ का पता ही नहीं पौबा फिर। चल तो यहाँ फिर फटाक से मिला है। हाँ, मुँह तो निकाल। हाँ, ठीक है। हाँ, जा। बढ़ता बेचैनी ये दादा, मुश्किल भइल बा जी। अरे यार, इस तरह काम ना चले, अगर ऐसे न हुआ तो कामो न हो पाए, बता देती पहले। ये सब छोड़ा, पहले ही देखा, ई के तहारी सब फूला है बे, सूजा है सब। अरे यार, खुशी के मारे फूला बाटे। खुशी के मारे तो, अरे, अब ई कपड़वा कैसे फाट गया बे? अरे यार भैया, ये खुशी के मारे फाट गवा बाटे। अरे यार, खुशी के मारे कैसे फाट जाए यार? खुशी के मारे खुश हो तोहार फाट कैसे गा? मतलब समझत ना है तू। खुशी जौन तार भाभी है ना, हाँ। वो नहीं के मारे यार, ई फाट गवा बाटे। हाँ तो यार, सीधा सीधा कहा ना कि भाभी मारे हैं। बता। अरे तो यार, सीधा तो बतावत ही का, तुम्हें और कुछ और अलग बतावत ही का? अच्छा चला, छोड़ा, बात खत्म करा, चला। चला ना, फिर लागत है देर के आवत है, काम न हो पाए, चला जल्दी। जाने पगलू भैया, का भाई? हम बियाह का लड़की देखे जाओ यहाँ अपनी का। बियाह तो कर्या, हाँ। लेकिन एक ठे बात यह है। बताओ यार, बिल्कुल। अगर पतीला जस शकल वाली लड़की ना, हाँ। तहार रिश्ता ठुकराइस, तो जान ले भैया, हाँ। कि तहार शकल ना, हाँ। कौनो कराही से कम ना है। अबे, तो हमार दोस्त है दुश्मन? अरे यार, तहार दोस्त तो यस काहे कहा था? तो सारे तैका इतना कुछ कैसे पता बा? अरे, हमरे साथे ये सब कई बार हो चुका बाटे, तुम्हें पता क्या? हाँ, चला ठीक है, मिशन लेट होता है। अरे हाँ, चलो, कब भुला चला। रुक रे पगली, रुक, रुक। एक बात बताई, हमें तो पगली वगली कहा या ना, नात ठिकाए ना, बताए देत हई। ले का बांध ले, मुँह ना बांध ले। हाँ, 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 इतना बड़ा तो हम पगलो नहीं जाने। कल के तहार फोटो अखबार में इतनी बड़ी बड़ी आए और हमारे उबे न करे। चला, वो हमें कौन बड़ी बात है, तुम्हें तब पगली कही थी, हम बांध लेम ना बांध, छपवा फोटो। हाँ, हमें अपन फोटो ना अखबार में इतना बड़ा बड़ा छपवा लिया, छपवा लिया तू। हाँ, चला। No, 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 no. दिल है तो दिल। तहार दिमाग खराब बाटे का? चोरी करे आया, गाना न गउबा, कौनो आए पिछवा से धरे ना एक ठे। सही होइ जाबा भाई। तू कुछ चला आराम से चुप मारे ले, हाँ? चला खेते में आई। हे रुक, रुक, रुक। अब का बा? हम तो कहा थी ना, उखाड़े से यार पाप लागत है। हाँ, वो का है? अरे यार, चना क पेड़ आटा, यहू क दर्द होत है। यही से तुम्हें पकड़ के कल जुगाड़ ध्यान दे कर ली। उखाड़, उखाड़ जल्दी। यार, हट। उखाड़। एक बार रुक, रुक, रुक। और देख, अपने खेत में कोई चना उखाड़ बा ना? अरे हाँ, उखाड़ बा। चल, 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 चल। अरे, खड़ा का उखाड़ दिया है का? एकर खाबा? अरे यार, चनवा उचारत रहे, खड़ा उचर गया तो का मारत हा? मारत हा यहाँ। बहुत जमीनिया बहुत पोढ़ बा ना? अरे यार, एका सिंचते पचते है ये ना, बहुत पोढ़ में उचरते ना है ना। यार, दो पेड़ हमरो का उखाड़ देते हैं। अरे यार, आए हैं उचार ले जाने। कहो ये सुखाड़, अगर खेतवा के मलिकवा आएंगे तो? मलिकवा कैसे आ जाए यार? अरे यार भैया, ले, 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 चबा, ले, ले, ले। ई तो मुँहा काहे ढाँके हो? बोल तो। हो, ई तो फलानवा के बेटौना हो। यही के मारा कहत रहन कि मुँह ना बनवाए। अब हमार फोटो ना फ्रंट पे अखबार में। कहाँ फ्रंट वाला था फोटो? अरे यार, पागल है। अच्छा, ये सब बात छोड़ा, पहले बताओ, ये खेत में लाइस के? ये पगली लेके आई थी। यही लेके आई नहीं? हाँ। तो का करे आया तुरंत नहीं है? अरे भैया, हमें ना पता रहा कि तहार खेत आटे चना के। अरे, दूसरे को तो तू करता। का, का, का? पता रही तहार। मोबाइल है में? तहार का? तो चल यार। अरे भैया, राहत, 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 राहत भैया। अरे भैया, राहत, राहत, राहत यार। अरे भैया, राहत ना भैया, अरे यार, अरे यार, राहत। अरे यार, राहत।